पहिले तो सरकार नोटबंदी करवाएस, फिर ओकरे बाद गैस बंदी करवाएस, अब हमें लागत कुछ टाइम बाद नसबंदियो आदमियन के करवाए दी। बतावा ले, हमरे भारत देश के का होए? बतावा, तीन-तीन चार-चार दिना होइ जात, मनई लाइन में लगा हैं। ए कल्लू क पापा, कल्लू क पापा हो। अभी काहे पियासी भई? का भा? सुनात ना का, कब चिल्लात ही? का भा बतावा? गैस खतम होइ गवा बा, बताओ के पे बनाई हम? वाह देख यार, हम देश के समस्या सोचत रहे, हमरे ऊपर खुदे समस्या आइगी। इही के नाते कहत रहे का कुंटल लकड़ी ले खरीद ले, पर नाही। अरे तो लकड़ी बिना बात करे है लल्लन भैया से रे, अब उनकर टाल से खलियाई तब न दें। अब दिमाग न खराब करे, जाना कि नहीं? अब बताओ कैसे बनाई हम? कलुआ बा स्कूले जाए, का बने के देई ओके, भूखे जाए हूँ? ओकर टिफिनियो ना तैयार बा? का टिफिन तैयार हो, आटा सान के गूंद के रखत है, या तब तक खतम होइ गए। अरे राम हो राम, अब का होई? अच्छे काम कर, तोर कौ सहेली रही ना, हाउ का नाम उनकर? हाँ, कोमल। हाँ। तो जा देख, अगर होए तो कुछ हारे गाढ़े काम दई दई, होइ सके। अब भाई सखी सहेली हन, होइ सके कामे दई दे। ई ठाला में के दे, बताओ पहिले हमें। अरे तो खुद तू लबरियान रहू, देत त रहू, होइ सके दई दे तोहई। लबरियान। तोहू तेहर नून का होई, का घटे, नून तेल लई जाए पहुँचावत रहू। फालतू जिन बोला करा, जाना कि नहीं? फालतू का? कड़वा सबके सब। जात ही, देखी केस नाई देतीन। हाँ, जा मांग के लियावा। बनवा ओके टिफिन जल्दी, लेट होता, जाए ओके छोड़ के आई हम। ठीक है, मैं आवत ही। हाँ, जा, जा, जल्दी जा। बतावा ले हर, हम देश के बारे में सरवा सोचत रहे, पब्लिक लाइन में लगी बाटे, अब यार हमार खुदे गैस चुक गवा। अब चली भैया, यहीं मछली शहर में देखी कतौ गैस सिलेंडर मिले तो लइके आई। देखा गई तहीं अम्मा जो लइके आवे, हमें तो नाई लागत दई दे। पता न भैया रे बप्पा रे, कने कोलिया तरे इनकर घर बा। का जानी कहाँ एक बसी बिया। का जानी कहाँ बाइन। ए कोमल, कोमल। का दीदी? बाऊ, अरे बहिनी, हम तो कहीं ना आई हऊ, का करत हऊ हो? ऐसे मोबाइल चलावत रहे। मोबाइल चलावे के अलावा और कुछ करत हऊ कि नहीं? और का करी, ऐसे कुछ काम ना रहे, हम कैसे बैठ के रच के मोबाइल चला ले। अच्छा। कहाँ चलो, बहुत दिन के बाद? बस ऐसे बैठी रहे, चली आए हैं। कुछ काम रहा, हम कहते ही देखी होइ जाए तो भाई अच्छी बात है। हाँ, तो बिना काम से देखाबू ना दीदी। अब बिना काम के का, इतने घामे में मनई लुकुर लुकुर दौड़ाई। हाँ, करिया उरिया हो जाए। हाँ, एक तो फेसिल वेसिल कराए है ही है। अच्छा, कहूँ गई रहू का फेसिल वेसिल कराए? नहीं हो, कहाँ जाब, ई घामे में कहाँ जाए? अबे भाई के बियाह बहुत दिन बा। अरे हम कहत रहे हैं, हाँ। सिलेंडर चाहत रहा, ओ एक आखी होए भरा पूरा, त हमें दे दे तू, हम बुक कराउब, तोहें दे देबै। अरे दीदी, हमार खुदे खतम होए वाली बाटे, हम काउ बताई, चाहे जब खतम होइ जाए, आजे भी आन ले। 2 महीना होइ गवा बाटे भराए। तोहरे ते तीन चार सिलेंडर रहा ना, तू तो एक्कौ खाली ना रखत रहू, चारों भरा भरान रखत रहू। भरा भरान रखत रहे बहिनी, इतना महंगाई आई गई, देखे चलत बा, एक ही अबे ओ लइ गई हन झल्लर बहू। ओ लइ गई हन, एक ही बाटे, उ खाली पड़ी बाटे, भराई ना पाए रहे। तब उनसे फोनवा करके पूछा, अगर उनकर आइ गो हो, दइ दे हमें। अच्छा, इहो बात बा। फोन में लगाई ले एक बार। हाँ, तो कह दे, अगर होइ गो हो, तो दइ देतीन। हेलो, अरे झल्लर बाबू बोलत हो? कहती हमार सिलेंडरवा बाटे का? का? भराए ना ये हो? तो कितना बिना वहीं रखे हो भाई, हमार घरे पहुँचाए दे ना। चलो ठीक बाटे, रखा। का भवा? ओनहु कहत हन कि हमहू भराए के ना रखे, हमरो खतम होइ गयो बा। का बताई, इतना महंगाई आइ गई बुजरी के कि भराऊ ना सकी जल्दी अब। अरे बहिनी, एक जने गए रहन, 3-4 घंटा लाइन में लगेन है, जौ कि पाए होय। चला, 3 दिन से दौड़त हन, जौन लंबी लंबी भीड़ लागत, सरकार दका जनी का करे चाहत बा। तो 2-4 दिन चूल्हो पे बनाई ले। लकड़ियो तो ना बा, हो 2-4 ठे दे तू लकड़ी ले जाए के बनाई। हमरे पिछोरो गाजी पे चला, 2-4 ठे दे दे, अपन ले जा बनाई ले। और गैस तो बा ना बहिनी, 2 दिन में खतम हो जाए। तोहार भतार तो देख के जरी जात है, अगर एक्कौ लकड़ी झूनी उठा ले तो कहीं का मरी जात है नो। चल अपने भतार के संभाल ले बहिनी, चला तोहे रच के दे दे। छोड़ा जाए, जाए तई आओ बड़की अम्मा कोरी तई पता करी, का पता है उनकी लगे मिल जाए। अच्छा ना पाओ तो आओ तो हम दे देब लकड़िया ना। हाँ चला ठीक है। जाए तब। कल्लू क पापा हो। कहा देखा, ये तो फुफकारें, इनके जना कोनो टेंशन ही नाहीं बा, न लड़किया के, न बच्चा के, न घर दुआरे में खर्चा बा, बना बा नाहीं। ए! का भरे? का भरे? दिमाग ना खराब किहा करा। का मिला गैसिया? नाहीं मिला। ना मिला? कलुआ स्कूलवा गवा? बिना खाए जाए ना, अपनो चरढ़िया खाए के बाद दिन भर टांग उठा के सोबे। लड़के के टेंशन ही नाहीं बस, छिनारी के ऐसे लागत है कि हम कहूँ से ओके लइके आई ही, हमरे मत्थे कुल मर देई ही। तब और कोमल के लगे गए, उहूँ ना मिला। अब बताओ कहाँ जाई, केकरे लगे मांगे? अब तोहई व्यवस्था करा। और जा नून, तेल, दाल पहुँचाए आवे, तब तक काबू हमरे मुसीबत में काम देही हो। ई ताना मारे के टाइम नाहीं है, व्यवस्था करे सिलेंडरे के। कलुआ के लागत आज ना गई होए, कहाँ बा ऊ? गा खेले, का करी? अब वो आज ना जाए पाए स्कूल। कहाँ जाए पाए? भूखे उखे भेजब, दिन भर पटपटाए बेचारा, इतना बड़ा दिन होत है। अच्छा, एक काम करा, शर्टवा हमार दे, लियाए जाए, देखी भैया, अब हमहिन कुछ व्यवस्था करे के पड़े कतौ से। आज व्यवस्था करा, चाहे जहाँ से करा, ना तो रोटी मिले वाला बा नाहीं। हमार तोहार बात रहत न, बात अलग रह, नान के लड़किया बा, ओके थोड़ी भूखे रखब। कतौ न कतौ व्यवस्था त करहिन पड़े। शर्टवा लियावा दे। अला ला। दिन भर नलवन की नाई बैठा रहत, न कहीं एहर ओहर घूम टहर के पता लगावत रही। का घूमी दिन भर घूमते, पैसा वैसा रखे हो कुछ? हाँ, हम कमात ही ने। साला पैसो के जुगाड़ करे के पड़े। बा हूँ पैसो, जाके ले ले। कहाँ रखे हो? यो थोड़ा डब्बवा में, चिनिया वाला डब्बवा में। चलो ठीक बा, लेहे जाता ही। रुका, हम ही लेहे आवत ही। जाबा छीट न बा कुल। जी राम राम। जवन महामारी फैली साला बतावे ले, खाना बिना बतावे, मनई हमरे ख्याल से ऐसे ही मरी गई ही। अब न जी पाई ही मनई। अला, ला पकड़ा। हो जाए इतने भरे में? अब इतने में जितना आए खुल्ला ही भरवा लिया भाई, तू पूरा बड़का सिलेंडर जिन लेके आई जाया। चलो ठीक बा, देखत ही हम, जात ही। पकड़ा। दे। अब फालतू चीज में पैसा ना उड़ाया, लगी गुटखा सुपारी खाए। ई तो हजारे रुपये बा, 1000 रुपये में आ जाए। तू जाता जितना आए तू उतना भरा के लेके आवे। आधा जाता तमाम मन से हमें पागल करे रहा था। ठीक बाटे, सब्जी उब्जी काट के रखा, हम आवत ही। सब्जी काटे है, जा जल्दी आया। चली तब तक हम और व्यवस्था करी। अरे भाई साहब, पैसा मत देखा यार, अगर 200-400 देखबा ना तो खाए बिना मर जही लड़किया। अरे भाई, लई दे के चला आवा। का? अरे यार, 4-4, 55 दिन से लोग लाइन में लगा हैं, कितना समय अकात जात न। हाँ, लइके आवा यार, फिर एकरे बाद देखा जाए। जानत है कितनी महामारी चलते भाई देश के ऊपर। भैया जयराम। भैया, भैया जयराम। अच्छा, काम करा, रखा, हमरे परम मित्र आइ ना जी, बतियाए ले। और भैया, का हाल चाल बा? भैया एकदम बढ़िया है। कैसे चला बहुत दिन बाद यार? अरे भैया, मजबूरी दूसरे से मुलाकात करावत है। आजकल का आदमी कहाँ केसे मुलाकात होता? ई तो सही है भैया, बिना जरूरत कहाँ के जात, वो इतना फालतू समय केकरे पास बस बाटे? वही है भैया, अब आजकल सब देखते ही है का कैसन सिस्टम चलत है। सिस्टम हुए भैया, सही। कैसे बतियात रहा भैया, डिस्टर्ब तो ना कइ दिया? नहीं, नहीं, एक ही दोस्त रहन, अच्छा। कहे कि हमार सिलेंडर चुके वाला बा, तो हम कहे भैया चुके वाला बा तो लाइन ना लगावा, जाए के वहाँ 200-400 ज्यादा दे के ले ला अपन। अरे भैया, गैस सिलेंडर ही जान ले, इतना महामारी फैलाए देहे बा कि जय दिना चुका भैया, जान ले, मेहरारू कायदे से एक रोटी खाए के नाई देता। भैया हो, पहले चूल्हो बनावत रहिन, उनकर हैबिट बनी रही। हाँ। अब जब से गैसिया पाइन फ्री के न, तब से उनकर आदत बन गई। अब तो 2000 के मिले तबो कहीं जा लेके आवा। अरे तो भैया, कहाँ से बनवे? नए जमाने का आई हैं तो चूल्हा फूकी हो। जान ल भैया, चर चर ठी भैंस राखे है और चर चर पलरा हर टाइम दुनो संझा सबेरे हगत हिन। चार ठी ऊपर और गोलिया के रखवाए दे है। मेहरारू से कहित, "भैया चला चूल्हा तू बनई ले," लेकिन नहीं, नए जमाने के हई हम, हम चूल्हा फूकब, हमार चेहरा खराब हो जाए। भैया, जब इतना उपड़ौर बियार त समय चूल्हो बनवावन है, जब ई समस्या खत्म हो जाए तो फिर यहाँ पर जौन है गैसे बनइही। अरे तो भैया, जब बनवई तब ना, नए जमाने के हई ना, कहाँ से बनइही? अरे बाप रे, बड़ी समस्या भैया। मेन दिक्कत यह है भैया, आजकल के सबसे बड़ी दिक्कत यह है। अरे गैस खत्म हो गई, खत्म हो गई। गैस बुजरी आज है या 10 साल पहले आई है, एकरे पहले आजा बाबा, माई बाप, अरे सब यहीं ऊपर ये कंडिस बनाए बनाए खात रहन ना। अरे भैया, पूरा सिस्टम चूल्हे से रहा, इतना बढ़िया ठंडी में तपबो करें, खाना बनावे, लेकिन आज की जनरेशन इतना खराब हो गई बा। भैया, हमरे दादा बतावे, कहा भैया, चूल्हा के रोटी अगर एक दहिया खाए लेना, ओकर स्वाद ही अलग रहा है। अरे भैया, वो कहते खाए के चेक करा, देखा कितना जमीन आसमान का अंतर। एक बात और भैया, सिलेंडरवा से इतना खतरा बा, भाई दग जाए न, तब बतावा। पूरा परिवार जान ल बम फेल बा सरवा। अरे पूरा परिवार भैया कहा था, हर हर घरे में गैस सिलेंडर बा। पूरा गांव तहस नहस होइ जाए। लेकिन भैया ना, सब आराम देखे चक्कर में खतरा मोल लेते बस वही सब दिक्कत है भैया, बस यही बिना चले है। अगर सिलेंडरवा होए तो कुछ हमरा ऊपर कृपा कइ दे। अरे यार, देखा भैया, बहुत दिन बाद आई है। हाँ। वैसे नहीं आवे न चाहे, एक सिलेंडर हम बचाए के रखे हैं, जाना? रखे हैं? हाँ, रखे हैं भैया, अब आप हमार परम मित्र हैं, दिल से। बस यही बिना हम भैया आपके लगे आए हैं, जान ले। और एक बात, लेट के होता जे फोनो बतियात रहेन ना, हाँ, हाँ। न पौते तो उन्हन के उठाए के हम दे देत। अरे नाही भैया, तब हम बहुत मौके पे पहुँचे, हमार कलुआ के माई पेरे रह गई, कहा जल्दी जा लइके आवे। भैया यही बिना जान ला, आज हमार कलुआ सार गवा नाई पढ़े। अरे भैया, जानते हैं नन्हवा लड़िका, आपका टिफिन सवेरे में तैयार करे के वही चीज ना, अब टिफिन तैयार भई, अब और खाना न बना, उ सार चल देहेस गोली खेले। तब एक काम करा भैया। हाँ। चला तोहे देते हैं तो भैया सिलेंडर। दमवा का कितना चलता? दमवा भैया, यह समय 2000, 2500 तक ले लेते हैं, लेकिन भैया आप हमार मित्र है ना, तो भैया यही बिना आई है आपको तो पैसा कौन बात बे यार? नाही, चला पैसा ले भैया, कलुआ के माई कुछ पैसा देहे है, आप ले ला, ओकरे बाद आगे पीछे कह के हम और दे देबे। अरे जवन देहो दे दे, कोनो ना ने हम तोहसे पूरा, जवन 200-400 दे देबे, वही सही। चल अच्छा, गैसिया निकाल देता हूँ। चला। आवा। एक्शन। पकड़ा यार भैया, गैसियो देई, पल्लो दरियो करी। अरे भैया पकड़त है, आवा, आवा भैया। फुल बे यार एकदम। हाँ, फुल तो दिखात भैया। तो भैया पैसवा बताया ना, कितना देई? पैसवा? हाँ। वैसे भैया जनते ही है, 2500 रेट चलते ही बाटे। तू हमार परम मित्र है, जा तू खाली 2000 दे, तोसे ज्यादा का लेई। ए भैया, 2000 लेबे? अरे भैया, चार चार दिन लाइन लगावत हैं सब, इतना समय अकाज करते हैं, 2500, 3000 देते हैं। भैया, तोसे 2000 ज्यादा मांगे यार, तोसे कुछ नाहीं मांगे राजू। चला ठीक भैया, भला यहाँ महामारी में तो गैस तो मिल गवा। ई भैया कहाँ पाई गए, इतना बहुत बड़ी बात है। अरे भैया, उपवास से अच्छा पतोह के जूठा ही सही। हाँ, कम से कम पेट, मरा पेट क्या न करता भैया, ला अपन पैसा ला भैया। जात ही भाई, हाँ, पूरा भैया, पूरा बाटे। चला ठीक बा। ठीक भैया, ठीक है। चला भैया, कम से कम सिलेंडर तो मिल गवा। सरवा केकरे केकरे दुआरे मांगी, सरकार ऐसन टाइम लियाए देहे बा कि सरवा जेकर मुँह ना देखे, ओकर पिछवाड़ा देखे के परत बा। कहाँ कहाँ जाई? पहिले सरवा केहू के दुआरे चली जाए, कौनो चीज एक आखर मांग ले, फट से निकाल दे दे। अब ऐसन महामारी छाए लेहे बा कि अगर धरे होही दू चार ठे न, तौ न देही। अब तो कोमल के लगे गए, कोमल तो मना कइ दिहिन, कहत हन हमरे लगे बटबा नहीं कि एक रहत माई दूसरे के बाँट दे बैठी हैं। अब चली बड़की अम्मा के, बड़की अम्मा जात पहिले तो हमें चार ठे बात सुनइहीं, ओकरे बाद जौन देही कि न देही, ओकर बाद में देखा जाए। चली पहिले अम्मा के लगे। अम्मा हो, का हो अम्मा? बोलबो नहीं करती। अम्मा? का रे कलुआ के माई, तैं कहाँ मटकत मटकत चली आए? बस ऐसे चली आए अम्मा, काम रहा चली आए, हमके चली अम्मा के लगा रच के। ऊ हम समझत ही, बिना काम के चलबू न तू, जब जरूरत रहे तबे चलबू मटकत के। ऐसे जिन बोला कर अम्मा, एक दइया बोलावत हूँ, चार हाथे गोड़े दौड़त चली आई थे। खूब आवत हो, कबे वहाँ दिन 1 घंटा बोलाए, हे दुल्हनिया, एक्का आखर आवाज नाहीं निकरे। का बताई अम्मा, कलुआ मार हग के पोते पाते हमके जाए धोए धाए देने, एहरिया ओहरिया सबके छुई छाए दे, तो अउ बिना मतलब के झगड़ा होत, ई नाते हम भाग गए, आए ना आए। कौन कमवा रहा वो दिनवा? कमवा रहा हो, हमार कमवा हो गया, तू आपन बतावा कहाँ चलू? हमार काम ई है अम्मा कि हमार न सिलेंडर खतम होइ गया बा, अगर तोहार एक आख भरा भुरा रखा हो दे दे तू, आज हमार काम चलते, फिर आपन बुक कराउब तो ले लू। सिलेंडर एक महामारी फैली है। सिलेंडर आना या यहीं हमार खुदा चुका पतोह झगड़ा आन बाटे, खाना ना बनवत है। अम्मा, अबे परौं देखे बाबू भराए के लेके आवत ने गाड़ी लाद के, काहे झूठ बोलत हैं? नाही, तू केहू दूसरे के देखे होबू, वो ना गए रहन सिलेंडर भरावे। बुढ़िया केतना झूठ बोले सीखे बा, मुँहे पे साफ झूठ बोलता। कुछ कहत हू का? नाही अम्मा, का कहब, एक तो इतनी महंगा सिलेंडर हो कि 2-2, 3-3 हजार के सिलेंडर देत हैं। वो कल्लू के पापा हमरे 3 दिन 4 बजे जाए के लाइन में लगा रहन, अबे तक मिला नाही। त हम कहत है जिन सिलेंडरवा यूज करे, 900 रुपये कुंटल लकड़ी बाटे, उहे लेके यूज करे। लकड़ियो तो ना कहूँ मिले, तोहरे केहू जानकारी में होए तो बतावा। चला ठीक बाटे, हमरे भतीजवा रहत लइ आवत गाँजे बाटे, देवाइ देब बिहान उहान। हाँ, चला ठीक बा, हमें बताए दुहू न। का बा दीदी, मिला सिलेंडरवा कि नाहीं? अरे रानी मोरे, नाय मिला हो, बहुत हम परेशान भा, एक जने गा हैं तउ जउ मिल जाए। ऐसे महंगाई रहे दीदी, त मनइया कैसे खाई? अरे सरकार अम्मा का जनी का का करे, हमें लागत मनइया त आधा ऐसे ही मर जइहीं। कुल चीज ये बेच डालत है, नहीं सिलेंडर मारे एकदम खाए के बैठ ले। पहिले त सरकार नोटबंदी करवाएस, फिर ओकरे बाद गैस बंदी करवाएस, अब हमें लागत कुछ टाइम बाद नसबंदियो आदमियन के करवाए देही। हाँ, नोटबंदी से हमें क्या बा? नोटबंदी से दुल्हनियन क रही, भतारे के जेबा काट काट धरे रही, उन्हन के टेंशन रहा, हमें टेंशन ना रहा। बुढ़ऊ ना देत रहन का? नाही, बुढ़ऊ घरे हर जोतत हैं, कहाँ रुपये निकरी ओमे से? हाँ, इहे बतिया। का बताए, हमार त इतना खोपड़ी खराब, सबसे ज्यादा दिक्कत होत बा। हाँ, हमरे सब जने परदेस में हन, रोज फोन आवत है हमरे भइयन के, खाना बिना इतना दिक्कत हो। हम त कहत है भइया तुन्हन भाग आओ, कम से कम इहे गउँवा में रही, चूल्हा बनाइ के दे जाए। इतना टेंशन होत है ना कि पूछा मत। हमरे मम्मी बहुत परेशान हैं। अच्छा दीदी, एक बात बतावा। का? ट्रेनिये पे लकड़िया ऊपर ही रख के भेजवा दे, अगर नाहीं आवत हन त। पगलई हौ का? उहाँ बिल्डिंग में रहत हन, बिल्डिंग में। तोहरे हमरी नाई, यहाँ छप्पर झोपड़ी नाई डला रहत कि कहूँ भी चूल्हा बार दे। अच्छा, हम शहर वहर घूमी नाहीं ना, हमका कुछ पता नाहीं रहे। तोहार भतार कबो शहर न घुमाए का, जाके एक दइया कह दे घुमाए दे, कहो अम्मा, इनकर मुड़िया कहूँ जाए दे तब त। हाँ, छोड़बे नाहीं करते। हाँ, हमेशा बान्हे रहत है, चली जाए, नौकर न चली जाए। हाँ। और जब चली जाए तो बुढ़िया के एक लोटा पानी दे, के काम धाम करे, छेड़ बोकरी के देखे? तब इनकर पतोहिया इनसे परेशान रहत है, इतना देखत नाहीं कैसे बान्हे रहत ही न। कुछ कहू का? का कहब? से का कहब? हमेशा तू कान उड़ाए रहत हू। नाही बरबरात रहू, हम कहे हमहीं कुछ कहत रहू। नाही, पर्सनल बात होत रहा है। सिलेंडरवा कहूँ अगले बगले तोहरे जुगाड़ हो, कह दे तू जाई। देखा, अगले बगले हमरे सिलेंडर नाने केहू के, जब अपने नाने दूसरे के सिलेंडर हम कैसे देवाई? अब एक जने गा हन, अब देखा कब तक आवत हन, वहीं के राह हम देखत ही। अरे सखी सैया, अरे सखी सैया तब खूबई कमात हैं, महंगाई डायन खा जात है। सखी सैया त खूबई कमात हैं, महंगाई डायन खा जात है। हमें लागत है ना कि बिचारू अबे तक पायन नाय, तबे नाय आयन है। अगोरत अगोरत हमार लागत कलुओ बेचारा सोए गवा होए। नाही दीदी, अब कैसे? यहाँ का करत हऊ माई? अरे आए रे, हमके देखी तई अम्मा को पता करी। अम्मा के पता करा, सिलेंडर मिल गयो, अब चला खाना बनवे। मिल गया? और का? वाह। भरा बाटे पूरा। देखो, तू सभे नाय दे दो, कलुआ के पापा मार लहाए ले हैं ना। और का, तोहरे सखी सहेली के नाय हमार संगी साथी हैं। गए अपन लइके आए हैं। सही। अम्मा मना कर दिन कल्लू पापा। अम्मा का? अम्मा का जब रहा तब न दही, त चल। चला, अब आवत जाओ दोनों जने हमरे लगे, तब तक आबू दुल्हनिया रच के हे चीज ये होत दे दे, और तुहू कहा तो दीदी हे चीज होत दे दे। हे दीदी, रहा होत दे इतना काल तो है सिलेंडर। चला कल्लू पापा। बोलत हो। का करे के हम सब बोली। चला। जा। सरकार इतना महंग न करे होते न, त आज लुलुआए के हमहू के न परत। अरे सरकार के देन नाई, हमार तोहार गलती बाटे। काऊ हमार तोहार गलती बा? भूल जाओ, तोहार राजा बाबा जिंदगी भर बिताए देहन चूल्हा में ऊपरी से, और आजकल के लवंडिया हौ, तोहे चाहे गैस सिलेंडर। अच्छा, हाँ। त हमरो एक बात सुन ले। का? आजा बप्पा जब चूल्हा पे बनाए के गुजार देहन, हाँ। त आज के लड़किया जे हन, त खेते में जाके हल चलावे, बरधा जोते, तब उपजाऊ करें, तब कहाँ ट्रैक्टर कुदवाए देत है? पहिले के मेहरारू रहन, कोयर घास छीले कुल करई। वही बरधा खाए के तैयार होई, तब मरद लग जाके खेते में हेंगावत रहन बरधा से। अब आजकल कहिन मुँह चलाए लेत हइन, लेकिन हंसिया खुरपी चलाए न पावत हइन, त कहाँ जानवर रखई मरद? तोहार सबके जंगरवा कहाँ चला गए? तोहू सब तो मर्दे है, चूड़ी पहिन ले, हला चल चट डाल। ए, मर्द वाला काम रहा, मर्द वाला काम कई का है, मेहरानू वाला काम करे, ढेर हमसे कचकच मत करत, कलुआ रोवत होए घरे, चल जल्दी। चला, तू खुद लेट कर उठाई दे। नहीं उठाओ मत, चल बस, चल।